का बताई भइया, बहुत परेशानी मा चलत ही। बिजनेस व्यापार सब ठप्प होइ गा है। काम जहाँ किहन तनखाह रुकी पड़ी है। घर के खर्चा नाहीं चलाए पावत ही, महंगाई कमर तोड़े है, बहुत परेशान ही। अब कौनो बिजनेस हमें रहि नाहीं गा है हमसे, जवन हम अजमाए न होई, और कौनो में सफल नाहीं भएन। पंडित से पूछ पूछ, राशिफल निकरवाए के, बिचरवाए के कि हमें काव सूट करे, तब हम बिजनेस किहेन, तब हम व्यापार किहेन, और नौकरी पंडित जी से मुहूर्त पूछ के तब हम नौकरी पा गएन। का बताई, हमार कुछ नाय कामे आवत है, सब सत्यानाश है। अब तुहिन कुछु बतावा, जवन होइ सकत है सफलता देवावे। बड़ा परेशान होइ गई। आय, काव कहे, काव बनाई? इलिम, चिलिम? अच्छा, अच्छा, समझ गएन, फिलिम, फिलिम बनाई। त फिलिम बनाम त भयवा खर्चा बहुत लागत है, इतना पैसा है ना, कहाँ से सेटअप लाई, कहाँ से स्टूडियो में जाई, कहाँ से एडिटिंग कराई, बड़ा काम पड़ जात हो मत। हैं? अच्छा, अच्छा, समझ गएन, समझ गएन, शॉर्ट मूवी, अच्छा, छोटी फिल्म बनाई। तो अब हीरोइन कास्ट करे के पड़े हमका। अच्छा, चला देखित, इंतजाम करी तब बताई। ठीक है भैया, ठीक है। का होइगा झिनकू क बप्पा, केसे बतलाता, के कहत है चिलिम लगाओ? अरे कुछ ना, जेतना धंधा किहन सब मा असफल भएन। नौकरी पर गा रहेन, पैसा मांगे, मालिक मना कइ दिहिस कि पैसा अबे न दे पइबे। कुछ समझ ना पावत ही का करी। वह अपने एक दोस्त से बतलात रहेन, तो उ कहिस फिलिम बनावा। फिलिम? तू कहाँ से बनाए लेबा? तोहार सकलियो तो होए के चाही हीरो खन। अरे हीरो होई या जीरो होई, बनइबे तो लोग देखबे करिहें। अच्छा, तो तुहें अपने विश्वास है कि तोहार शकल देख के लोग देखिहें? अरे पहिले जाओ शीशा में देख आओ, कस देखात है। तोहार दोस्तवा सोचत है जौन 4 रुपया जमा किहे हो ना, वह खर्च कइ दियो। अरे बात उ नाय ना, उ पिक्चर बनावे का नाय कहत है, उ कहत है कि जवन वीडियो बनावा, जवन मोबाइली से बनि जात है, ओमा ज्यादा खर्चा नाय लागत। लेकिन कउनो पिक्चर बनइबे तो ओमा एक हीरोइन लागे हमका। अब हीरोइन हम केका रखी, ई ना समझ पावत ही। अच्छा, अब समझेन, कहत है वीडियो क्रिएटर बना, तो बनि जा, ओमा कौन ज्यादा लागे है? अच्छा, एक काम करबू तू हमरे लिए? हमरे पिक्चर में तू हीरोइन के काम करबू? अरे नाय, हम हीरोइन? ना ना, हमरे शरम लागे। अरे हम दूसरो हीरोइन हेर सकी थी, लेकिन उ रोल तोहरे न ऊपर जचे, जवन हम सोचे ही पिक्चर में बनावे का। अच्छा, तो कवन पिक्चरिया बनउबे? और हमका पिक्चरिया में बनावे का रहे, करे का रहे? तोहें कुछु ज्यादा ना करे के है, बस तुहें जाए के नदी में खड़ा होए के है। अच्छा, तो पिक्चर के नाम तू रखे होबे कि मेरी पत्नी पानी में खड़ी है। अरे पगली, ई सब नाम नाई है, वह पिक्चर के नाम है गई भैंस पानी में। उछिंदी काटू नदी गाड़ू, तू हम भैंस देखात यही। चले जाए यहाँ, नाहीं तो उछिंद कई देब तुहका। तू बिना चार बात सुने हमसे जुड़ाते ना है। जा अपन जहाँ बिजनेस व्यापार फैलावे क फैलावा, हियाँ जरूरत ही ना है ना। देखत हा भैया बहिनी लोग, आप इनका हम भैंस नजर आवत ही। आपो से बताएं, हम कंचित मोट दिखाई थी? अरे अपना सुखान पपिष्टी भा है, तो दूसरे के देखे जरत है। देखत जाता है ना, इतनी सुंदर मुंदर हम ही, इतनी फिट बॉडी हमार ही, देखे जरत है। अरे हम तोहरी तरह भूखी भूखे नंगे घर के नाय, खाए पिए वाले घर के ही। आप सब देखत हा ना, सच्चाई कोई सुने का राजी नाय ना। कहाँ से वीडियो चले हमार? आप सब बताइए, ई वाला वीडियो कैसा लाग?